हवलदार। हाँ। इतना दूर से चलि आवा गया, आज बोहनी नाई भा है। हाँ, तो आज अब आज यहीं लाओ, चेकिंग लगाओ। हाँ, यहीं लगा लियो आज। यहीं लगाओ साहब, आज कुछ भय नाई है। हाँ, यहीं बैठो। हाँ, यहीं बैठे थे। लगाओ, लाओ डंडवा तो। हाँ, डंडवा लियो। देखा करो ध्यान से। आज बोहनी नाई भा सुबेरे से। गाड़ी रोक, रोक गाड़ी। पहले जा ड्राइवर का लेके आओ। बुलाओ ड्राइवर कहिया। साहब बुलाए हैं। का बा साहब? मने तू कौन में गाड़ी चलावत हो? हाँ? कौन में गाड़ी चलावत हो? अगवा पुलिस रही तो का करी? पुलिस हो तो का बा? ठोक दे चाही। जानन ना हम के होई? के होई? गलती होई गई। के होई हम? गलती हो गई साहब। ए! ए, रुक। बोलो। पहले गाड़ी का चालान कटाओ, फिर बैठो। कितके चालान? सीट बेल्ट काहे नहीं लगायो? सीट पर बैठब तब सीट बेल्ट लगाइबी, बोनट पर बैठन, बोनट बेल्ट आउते ही रहे। पुलिस के बनाई थी तुम्हें, पहले ई बताओ, लकड़ी घतो तुम्हें पुलिस के बनाई थी? ए, वर्दी देखत हो? हाँ, वर्दी तो हम देखित है। चुच्चड़ लाल कइ देब, चुच्चड़। अगर तुम्हें चुच्चड़ लाल करे के इतना शौक है ना, तो जा पहले ये दोनों के लाल करो, तब हमसे मिलो। फौलाद होन रे दोनों, फौलाद। पर नहीं तो हम देख लेबे, पहले तू चालान कटाओ। चालान तो हम नाई कटाई, तोहरे से पुलिस बहुत देखेन हम। हवलदार! मैं दुनिया भुला दूंगा। महीना में बोलाई हम, तोहरे समझ में नहीं आवा। हाँ, तुमको लियो था। बनाओ जल्दी। हाँ, बन गए, बन गए। सुनो ए, तू हो पुलिस? हमें लागत है तू हो सत्यार। और अगर हुए सहूर तो लाओ गान्ही कपूर और लगाओ छटका, पिए लो गटका। ठीक है? मैं का ताकत है? कुछू ना है, अपने बॉस के देखत है। ए साहब, जौन करे के तौन जल्दी करो, हमरे घरे गाय बियान, हम जाइत है। अरे रुको, काहे इतना जल्दी में हो? घर से फोन आवत है। निपटाई दो पहले इनसे। बोलो, बोलो। पहले या इनसे चालान लियो। ए! या इनसे ले लियो। रुको। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। हेलमेट काहे नहीं लगाया हो? हेलमेट काहे नहीं लगाया हो? नहीं लगाए हैं। काहे नहीं लगाए हो? है ही नहीं तो लगाएंगे क्या? है नहीं? ई गाड़ी चलावे भर के पैसा है, हेलमेट लगावे पड़े भाई, पैसा नहीं है तोरे पास। और एक्सीडेंट होइ गए तब का करबो? वो देखा जाएगी। वो देखा जाई? देखे लायक बचबो तब ना। चलो जाओ, जाओ निकरो। चलन गाड़ी। लेकिन अगले बार से लगाई लिहो। हाँ, तो तू का बोले रहे हो? हम ही बोले रहे ना, अगर हुए सहूर तो लियो गान्ही कपूर और लगाओ छटका, पिए लो गटका। ए ड्राइवर, कहाँ गए? हाँ सर। कहाँ गए रहे हो? झाड़ा पर पेट झरता है तो गाय बियानी वहाँ घर से फोने फोन आवत है, पेट झरता है। पुलिस का देख के तोरे झाड़ा लाग जात है। तो गाड़ी निकाल रहा हो, जाम लागत है। गाड़ी अबहीं ए! हाँ। जाओ। हमें मार देले के हमें साहब का ना मार। अरे साहब के ऐसे के तैसे, साहब के ऐसे के तैसे। ए! हाँ, का? हमें साहब का ना मारो। साहब कहिया? तोहरे साहब कहिया? रुक जा, रुक। केउ कुछ नहीं बोली, अब केउ कुछ नहीं बोली। तोर पगार कितना है रे महीना? 4000। तोर? 4000। हेलो साहब, तू 8000 लियो। हाँ। ला। चलो, चलो। चलो, हवलदारवो निकरि गए, आज के खर्चा मिला। चल, गाड़ी निकाल। चल, गाड़ी निकाल। क्या कौनो गलती भई होई तो बतायो। चल आगे। आज के खर्चा मिल गया आज। यार, कौनो और आ जाते, 8000 मिल गए रहा। अरे, 2-3 हजार और मिल जात तो खर्चा होइ जात साला। क्या दिखाते ना है। गाड़ी रोको। ए साला। पुलिस के कौनो इज्जते ना है। लागत है कौनो विधायक के घर के रहा का, गाड़ी ना रोकी सो ठोक के चला गवा। चलो जाए दे, हटाओ।